जय राम भैया, जय राम। जय राम, का हाल है? ठीक। ठीक है। अरे सुना रहा तहार बियाह होला, कहाँ मुलाकात भवा? हमरे वाली से, हाँ। जौने से हमार बिहावा होए वाला रहा, हाँ। उ जानतो हम एटीएमवा जौन होते, एटीएमवा जहाँ से पैसवा निकसत है, हाँ, हाँ। वहीं पर हमार ओके मुलाकात भा रहा। अच्छा। मैं रोज रोज एटीएम में जाता था एसी की हवा खाने के लिए। अच्छा। एटीएम मा एसी लग रहते ना, हाँ। तो वोके हम हवा खाए के मारे, ठंडी के मारे जाई, हाँ। कि मैं रोज रोज एटीएम में जाता था एसी की हवा खाने के लिए, अच्छा। और वो बउरहिया हमें पैसा वाला समझ के हमसे प्यार कर बैठी। लेकिन का बताई भैया, कुल मामला बहुत गड़बड़ाई गवा यार। का भा? अरे सुनबे किहे होई। तो हमार जौने सदिया होए वाला रहा ना, हाँ। ओकर बियाहवा अब दूसरे के साथे होन जात है। हाँ, यह तो हमहू सुना दूसरे के साथ होइला। अरे यार, का बताई यार तुहसे, हाँ। ऊ केतना गजब निकला, अच्छा। हमार वाला। हाँ। का बताई यार तुहसे, ऊ केतना गजब निकला। और जौने का हम ओके भाई समझत रहन, अच्छा। उहे ससुरा ओके होए वाला मरद निकला यार। बे? हाँ, ऊ चली गए हमें चूना लगाए, भैया का करी? तो खूब लूटिस खाई। अरे लूटिस कि ऐसे ही अब गम, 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 गम। हाँ। गोंडा जाई तौ, बलरामपुर जाई तौ, उतरौला, श्रावस्ती, बहराइच, लखनऊ, अम्बेडकर नगर, जहाँ जाई भैया। हाँ। हियाँ तक कि ओका हम गेन है यूपी, बिहार, हर जगह से कुछ न कुछ लइके आवत रहन, लेकिन वो हमार भैया जान लियो कि हमार बिल्कुल गटई काट लइ गए, छोड़ दिहिस। साफ कह दिए। अरे जान तो का कहिस? का कहिस? कहिस कि हम तो तुका चिन्हते नहीं, हम तुहसे काव कब खाएन रे? तब तो बिलाई हो। अब तुम्हें का बताई भैया, हम कहित भैया कि हम ओसे कहत रहेन, हाँ। अपने पुरनकी मलवा से, कि ना मैं दिन होना चाहता हूँ, ना मैं रात होना चाहता हूँ। अच्छा। ना मैं दिन होना चाहता हूँ, ना मैं रात होना चाहता हूँ। हाँ। मैं तो डार्लिंग बस तेरे मोहब्बत में बर्बाद होना चाहता हूँ। लेकिन तब्बो उ नाहीं समझित भैया। हमें का बर्बाद करके तो चली गए। तब तो चली गए। बिल्कुल। अब तुहसे बताइत भैया कि फिर सोचित प्रेम कि चलो गई, कोई ना कोई तो कब्बो ना कब्बो तो कुछ ना कुछ होबे करी, जुगाड़ लगबे करी। जुगाड़ लगी, कैसे हाँ। बात है। कहत यार, अगर उनका घमंड है अपने गहराई पर, अच्छा। अगर उनका घमंड रहा अपने गहराई पर, हाँ। तो हमहू घमंड है अपने लंबाई पर, समझो? शाबाश। हाँ, हम कोनो ऊ ना होई कि रोइबे उनका खातिर सुसुक सुसुक, बहुत हाँ। धाकड़ आदमी हो। कहत हैं कि तेरे इश्क में जानम मेरा दिल धतूरा हो गया। हाँ। जे प्यार मोहब्बत के चक्कर में पड़त है हमरे घतन, हाँ। तेका यह हाल होत है कि तेरे इश्क में जानम मेरा दिल धतूरा हो गया, और जब मैं बर्बाद हुआ तेरे इश्क में पूरी तरह से, तब मैंने समझा कि मेरा इश्क पूरा हो गया। हो गया, बस, बस। का करी भैया, ये दुनिया होए, कोई आवत है, कोई जात है। और बताओ अपन, ठीक है? हमार बढ़िया भैया। हैं? बढ़िया है, चलत है हमारो जिंदगी। एक दिन हम अपने पुरनकी मलवा से कहनी कि दिल लगी से दिल लगाया, दिल लगी के घर गया। बाद में हाल ये हमें किहिस भैया, जब ओका दूसरका ओके मर्द मिल गा, तब जानतो एकदम हमार हाल ऐसे कह दी कि दिल लगी से दिल लगाया, दिल लगी के घर गया, और वो दिल लगी हमसे ना बोली, हरामजादी, हाँ। और मैं दिल लगा के मर गया भैया। का करी यार, ई जमाना है बहुत खराब है। और बढ़िया है सब? हाँ, बढ़िया है। हम कहते चलो एक सेनी नाई बियाह भा, कब्बो ना कब्बो भैया ऊपर वाले, हाँ, हाँ। तब अंधरो के थरिया में घिउ गिरी, हाँ? गिरी, गिरी, कुछ ना कुछ तो मिलबे करी, हाँ? गिरी जरूर। कि नाहीं होइ सकत है? वही, वही। और उनके वाल 70 आवत है, 70 जाती है हो। 70 जाती। हाँ, कोनो हमरे लोग डरावे वाले को थोड़ी हो। गलत कहे भैया? बस सही। हाँ, और चलो, चलो, पानी वानी पिया जाए, चलो, हाँ। गुआना चौराहे को चलो, चलो। चाय पानी हरिया करा जाए हो। हाँ, हाँ, भैया।